भौजी, देखा कहिया मुलाकात होत है। हाँ, हाँ, जा तू नहीं, तुमका पंचन का कोरवा था। चली आई रहे बड़ी हमार गहना जेवर लिए। अरे अब भौजी कुछ ना कहा, भूल चूक माफ होइ गए हमरी देवरानी में छोटकी से। अब कुछ ना कहा, देखा तुम्हार गहना जेवर सब लौटरवाए दीना है। अब जात बेरी कम से कम बर विदाई दे दिया, निकी तरसी अपन जाए दी अपन नंद का यहाँ अपन जौन है। ऐसन बिचारी दुखी काल से जब से सुनिस कि अब जाए का है तब। बर विदाई जहिका दिया क होई, जहिका दिया है, हम का दे दे बर विदाई? जा तू नहीं कोरवा वाला तुमका पंचन का। अम्मा रे, ये अम्मा, अरे जा तो तुम्हार बिटिया निखर के आती नहीं, का करा थी? ये बुढ़िया तो और का जानी का अंदर भीतरे में यहाँ धरत उठावती नहीं कि जल्दी अपने बिटिया का यहाँ से भगावा खेदा, यहाँ से विदाई विदाई कराई। 4 दिन से हमार दिमाग यहाँ चाटे, माँ गहना जेवर चली रहा ब्याचा गहना जेवर। जा रे बिटिया, जा तू तो जा बिटिया, देखा तुम्हारी खातिर यहाँ साड़ी वाली है धरे रहन बिटिया हो, ले लियो बिटिया, ले लियो। अब अत्ती समय कुछ नहीं ना, लेकिन हम पक्का वादा करित कि तुम्हारी खातिर गहना जेवर जरूर बनवाए के भेजवावा जाई, जरूर तुम्हारे अगर 4 दिन जाई। ले लियो धोती, ले लियो। नहीं अम्मा, रहे दिया, हमका कौनो जरूरत नहीं धोती साड़ी लिए के, हमका जौन लिए कर हम ले लीना हवे। अब हमका कुछ ना चाहिए, अब हमका गहना जेवर चाहबो ना करी। हमारे बड़का जीजी इतना समझाए रही, हमका कुछ ना चाहिए, राजी खुशी से देतू तो ले लेते, लेकिन बेराजी से देहा तो हम ना ले आवे। आई साड़ी धोती का करी अम्मा, का करी अकेले साड़ी धोती लेके? हमारी जेठानिन का तो तुम नहीं दे रही, तो हम का करी साड़ी धोती लेके? हमका नीक नहीं लागत है, हमारी जेठानिन का अपमान हो रहा, अपमान। अरे नाही वा छोटकी, ये भी तो ना कहा, जौन अम्मा प्रेम से प्यार से दे रही बर विदाई ले ले, तोहिन खातिन सही, कौनो बात नहीं न। कबो तो पहले आवा करिए, कबो हम, बात बराबर, ले ले, ले ले, ये भी तो नहीं कहे के चाहिए, जौन उनके जुरा जुहावा जौन दे रही। अब का करी बिटिया, हमारे पास जौन रहा, जौन बक्सा में यहाँ धरी उठाई, एक साड़ी रही नहीं ना, कुंवारी लाइन ना है तुम्हारी खातिन, तो धरे रहन बहुत दिन से, सोचे रहन हमार बिटिया आई तो दे दिया भाई। अब यह साड़ी है बिटिया, ले ली, अब का बताई, अब हमें लगे कुछ है नहीं ना। बुढ़िया का देखी कहूँ, असना हुआ हमार साड़ी वाड़ी उठाए का दे दिया, तुम्हें चिक्का करे के परी, चिक्का। नहीं, हमार साड़ी तो ना है। ये बुढ़िया देखो, लाई लाई साड़ी वाड़ी अपनी बिटिया खातिन रखे रहत, हमारी खातिन कबो ना जुरी जुहाई, बूढ़ा टूढ़ा नहीं के बनाई खवाई था हम, अब लादी लादी धरे रहत जोर बटोर के बिटियन खातिन। जाओ, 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 आज के बाद कुछ पौबो ना करी हो। अले लाई लियो बिटिया हो, अत्ते प्रेम से प्यार से तुम्हारी खातिन लाए के धरे रहन बिटिया, अनादर ना करो, हमारे पास जौन जुरी जुहाई जौन दिहे दे रहन। अब का बताई, जेठानिन खातिन अब कुछ जुगाड़ नहीं हो पावा जही, तुम्हारी खातिन कुछ भेजौबे, जब भैया तोर आई, अब जब बाहर से कमाए के, तो जेठानी खातिन साड़ी धोती लेके भेजवाई देबे, तोरी सास खातिन लेके भेजाई देबे। अरे नाही अम्मा, हमका ना चाहिए। जब हमारी जेठानिन खातिन कौनो मान सम्मान इज्जत ही नहीं, हमारी खातिन धोती साड़ी ले आई है, हमारी जेठानिन खातिन नहीं ना, तो हम का करी लेके, हम का करी? हमारी जेठानिन के बेइज्जती होई, हम ना ले आबे। अरे रहे दिया बूढ़ा, जब नहीं ले रहे, जबरियन काहे दे रहे? ला, ला, ऐसी साड़ी वा कहीं जब हम फलवा लगाई लेबे, ब्लाउज ला सिलवा लेबे, टेलरवा का हम पहिनबा, हमारे पास साड़िन की कमी, इनके पंचन के भतार कमात दिल्ली बम्बई, इनके पास कौनो कमी जमी थोड़े, तो ये खातिर तो ले नहीं रहे, नौटंकी करे, काहे जबरियन दे रही? हाँ, काहे नहीं भौजी, ले लिया, तुम्हें लगे तो सब कुछ कमी रहा था ना, तुम्हें लगे कमी रहा, लड़का पैदा करे, नंदन यहाँ बुलाए अत्ते शौक से, नंदा लेके आई यहाँ, तुम्हें लड़का खातिन करधनी परधनी, अब यह नहीं ने एगो चार ऊपर से साड़ी धोती दिए खातिन का रास कर तू, ले लियो, भर लियो सब कुछ, सब कुछ तुम्हारा तो आए, बिटियन का कोनो अधिकार नहीं, नहीं है। चली जा भाई अम्मा हो, ई डेहरी पहिया दोबारा लौट के पाँव न धरबे, तुमहू जान लियो अम्मा, तुमहू का याद करियो। अपनी बिटिया कहिया जब कुछ जुरा जुहाग नहीं, वह पतोहिया, वह पतोहिया देखा तुमका, बताओ, नए नोखे कहिया हमार भतीज भव, एके खातिन करधनी दान, नए नोखे कहिया बड़े हौसी खुशी खुशी आयन न है कि चला हमका कुछ नेग अचार महिया मिली, आ कुछ नहीं दे रही, वह 500 के साड़ी दे रहे, खाली उठा के 5000 के करधनी बनवाए के लेके आए हैं। कौनो बात नहीं, नहीं ढेरी दोबारा कसम खाई जाए, कब्बो, कब्बो मइका महिया अपने हम पाँव न रखबे, पाँव। पाँव रखत तुमका को कहता है कि तुमका को बुलावा रहा है? अपनी यहाँ पे आई भतीज भा, भतीज भा, तुमका को बुलावा नहीं रहा है। बूढ़ा बुलाइन हुई, बुलाइन हुई, हम तो नहीं बुलाइन है। अब हाँ, एक काम और कर, अपन कुकरे के पिलावो लिहा जाओ। हाँ? रहे देवा छोटकी, जा, जा, लड़ा नहीं जाता महतारी से, भौजाइन से। चल, चल, चली जा अपने घरे जौन है कि, कौनो बात नहीं, नहीं भी तो मइके से कसम खा के नहीं जावा जात है। पर ये उठे मइके वाले हुआ थे रे, ये भी तो नहीं बोले के चाहिए। अरे छोटकी मंझलई सही कहा था एकदम, ये भी ना बोले के चाहिए, मइके का रिश्ता कबो तोड़े के ना चाहिए। पर ये उठे, मादे बीमार, मइके मनई भागा तो फिर कहूँ ठेकान नहीं मिलता है तो। अरे चलो भड़काई जीजी, जाए तो अम्मा भेटा बेटा, एक बार भेटा बेटा लियो, आज के बाद ये डेहरी पाँव ना रखा भाई। अरे नहीं बच्चा, नहीं बिटिया, ये भी तो ना कहू, नहीं तो हम जीते जी मर जावे तो नहीं है जइहे तो कई का मुँह दिया कहू, तोरे मुँह देख के जी तो कि हमार बिटिया है, चलो सुख माए। ये भी तो ना कहू रे, ये भी तो ना कहू, तो नहीं है तो कैसे हमार जिंदगी पार होई मइके मई, मइके तो आ जरूर अपने रे, ये भी तो नहीं करे के चाहिए, ये भी तो ना बोले के चाहिए, तो का आवे का परी, हाँ, हमार कसम है। ना ले, ना ले साड़ी धोती, हम एमा फाल वाल लगाई ले, बढ़िया साड़ी बनारसी है, आ बढ़िया ब्लाउज ला सिलवाई ले अबे हम। अरे हमारी बिटिया, अरे मोर बच्चा, ये भी इतना का अपने मइके आयो नहीं हम कसक जीबे। आहा। अरे मोरी अम्मा, का करी अम्मा, अब की का करिश्मा देखि के अब हमार जू नहीं करत कि हम नैहर मा पाँव रखी। आहा। नाहीं हमारी बिटिया, ये इतना कहा। तोर भैया आई तो जरूर तोई कहवन नेग चार द्यावई। आहा। नाहीं हमारी अम्मा, यही का कौनो जरूरत नाहीं है। अब हम सारी आशा छोड़ी दीना मइके से। आहा। यही कुकरे का पिलवा लइके जाबई, अपनी सासू के हाथे मा दई द्यावई। आहा। ना रोवा छोटकी, ना रो, नहीं हमहू क रोवई है। नाहीं अम्मा, अब हमका कुछ ना चाहिए। कुकरे के पिलवा सोना समझ के पलबई पोसबई रे। आहा। वही दिनी अपर्णा वाजपेयी की मम्मी कहती रही कि कुकरे का पिलवा सबसे बढ़िया तोहफा हवई, नेग चार लई लियउ छोटका। वही बरे हम लइके जाई का राजी होई गवन रे। आहा। हाँ? ना रोवा छोटकी, ना रो, नहीं हमहू बच्चे क रोवई है। हमरे तो मार नाक चुअई लागी बुलुर बुलुर। ना रो रे, ना रो। आहा। लाओ, कहाँ है कुकरे के पिलवा? कहाँ बा नेग चरवा में जौन दिहे रहे? लाओ, लाओ भौजाई दई दियो, लइके जाई। यही ऊपरवा बैगे में बैठाई लई। हाँ, हाँ, रुका, रुका, अबै लइके आई तुम्हार नेग चार का कुकरे का पिलवा। वैसे का ना निहारे कुकरे का पिलवा, वैसे का ना निहारा। अब वैसे का निहारे, अपनी मकान मालकिन खिया का जाओ, जाओ घरे तुमका जाके, घरे अब रहे का नहीं तुमका, जाओ। ला, दे दिया भौजाई, लाओ, बैठाई ले, ये बेगे पर यहाँ चल रहे छोटकी, चला जाए। ले, लेके जा अपना पिलावा पिलावी। चला अच्छा अम्मा, हमका चला दिया, चला दिया अम्मा, हमका छोड़, जाए दिया, अभी घर मा ठिकाना नहीं ना अम्मा, चला दिया अम्मा, चला दिया, चला दिया, बस यही कुकरे के पिलवा लइके जाई, त आज के बाद ये कदम ना रखबई घरवा। आहा। बेटी है पराया धन, दो दिन का ठिकाना है। बेटी है पराया धन, दो दिन का ठिकाना है। का जानी कब जइहैं नौटंकी लगाए वत्ती देर से, है नहीं त जाए तो जल्दी से हम बैठ के मंगाए ना चाह समोसा खाई आराम से बैठ के। जाती नहीं वहीं में रोई करवाहट लगाए। इतने दिन से हमका हियाँ बैठे बैठे परेशान कर लिहिन। अब आहा हा, आहा हा लगाए लगाए रोए रही एकदम, और ऊपर से गौनई गाए रही। रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। बेटी है पराया धन, दो दिन का ठिकाना है। तो छोड़ा अपनी बिटिया कहिया अम्मा, हमहू पंचन से बैठाई लिया, भेटाई लिया, चला जाए फिर। बिटिया तुम तो सबसे ज्यादा समझदार हो, अपनी देवरानी का अपनी बहिन समान समझो, समझाए के रखो, कह दिया नैहर ना छोड़े, नैहर ना छोड़े, परे उठे नैहर काम आवत। बिटिया हम कैसे जीबे, हमार बिटिया नाई तो। तुम समझायो बिटिया, तुम समझायो बिटिया। अरे अम्मा, तुम टेंशन ना लियो, टेंशन ना लियो, हम समझाई द्याबे, मान जाई, अबे गुस्से में है, वह गुस्से में, टेंशन ना लियो। तुमहू समझाए बिटिया, तुमहू बड़ी बहिन के समान हो, तुमहू समझाए अपनी छोटी बहिनी का, कह दिया मइके आई जाई, समझाई दिया बाबू। हे भगवान, जात जात ई पंचन के नौटंकी पर नौटंकी, नौटंकी पर नौटंकी, नौटंकी पर नौटंकी, नौटंकी पर नौटंकी, कब्बो खत्म ही नहीं हुआ। परेशान न हुआ अम्मा, हम समझौबे, हमार छोटी बहिनी है, अब काहे न समझौबे? परेशान न हुआ, अब जाए दियो, छाड़ो, अब जाए दियो, परेशान न हुआ। अरे छोड़िया बूढ़ा टूढ़ा, अब जाए दिया हो कि बस ई पकड़िन खड़ी रही अपनी बिटिया टिटियन का। यह तो भतार काटी चाहता है कि कि हम पंचे हियाँ से हाली चटक लेई तो या अम्बरा फैल के हियाँ रहे टांग पसार के। लागत जात जात एक आध दू चार हाथ लगाए के तब जाई। अब तुम अम्मा टम्मा ज्यादा आहा हा ऊ रोवे पीटे के जरूरत नहीं ने। जानी जत्ता तुम मायातू मोहातू है। जब दिया लिया कर रहन नहीं अगचार तब तक कुछ दिही लिही नहीं। अब आई है हमका पकड़ पकड़ रोवे। जा चुप्पे अपने घर का, हमका जाए दियो। न उबे आज के बाद हियाँ डेहरी पाँव न रख। तुमका का लागत कि तुम्हें मारे मायन के हम रोई थे? मारे मायन के तुमका जौन है पकड़ पकड़ रोई रहे न, हैं? जौन हमका कुछ दिहे नहीं नेगचार में, तौन आए रोई रहन, तौन सुन ली हमारी अम्मा। बहुत कंजूसनी हो तुम दुइ जनी सासा पतोह है। चल बड़काई जीजी, चल।